यह देख लिया, कहत कहत एक महीना से तो वो भए पैरा कतरे, जिनके गड़ासा ही टूट गवा। अब देखा कब आवत है, अब एक हम ढोए ढोए फिर गंजहरी पे ले जाए के धरी। अहो, एमा त कुंडी बंदी है यार, कहाँ गए यार इनके घर वाले? काका, ए काका। ए प्रधान भैया, घर म केहू नहीं ना, अबहिन गंजहरिया लाए ही। कस हो काका? हाँ। अरे यार, तू हियाँ पैरा पर कौसम लाग बाट्या, आ देखत है 11 बज गया है, हमू लखत है कि आवत हियाँ प्रचार करे चले गा यार मौजा मा, आ तू हियाँ अपन काम करत बाट्या यार। अरे प्रधान, तू जानत नहीं कि चार ठी गोरू रखे ही, उन्हों तो कोयर भूसा लागत है। अरे तो यार, तू कोयर भूसा करबे, हियाँ देखत है 2 महीना रह गा इलेक्शन का, खोपड़ी चुनाव आई गा है, ओका देखबा, गोरू बछरू देखबा यार। प्रधान देखा, आज हमरे पास छुट्टी नहीं ना, हमका जितना पैरा है यहाँ गंजहरी पर रखा है का है, और चला जा, केहू दूसरे के बुला लिया। अरे यार, जेकरे ऊपर मनई के विश्वास रहा तो वही के लेके चलत साथे, जानता है, फर्जी मनई लेके हम ना चल पउबे। और जानता है इलेक्शन के माहौल है, केहू कतो झगड़ा लड़ाई के लिए बवाल होए एक थी, जानता है, ऐसा करा तू ना चल पउबे तो अपने बेटवा के पठाई दिया हमरे साथे। प्रधान, हमार बेटवा तो है नहीं घर में, गौना म गा है घूमे। बाबू? या है का? पैरवा कतर उठा? कहाँ पैरवा कतर उठा? मशीन बिगड़ गए। तो? तू घरे के तो कार्य करबे ना, ते प्रधान आई कहाँ चला जा, नहीं के साथ प्रचार का आवा। हम बाबू कतहूँ जाबो अब ना यार। ए भैया, चला यार, तू का हम जान ले खुश कर देब, इतनी सेवा कर देब तो है ना, कमी कोनो चीज की रहे ना, हमरे साथे चला आवा, चली। चला जाई बाबू? हाँ, जा, चला जा। तब तो चला प्रधान, चला। ठीक है, इनका लेके जाते हैं, संझा कहीं हम पठे देब इनका, है? ठीक है, ठीक है। तू टेंशन ना ला, इनका खवा पिया के पठाउब। ठीक है, ठीक है, प्रधान। उपास ना करी है। ठीक है। आओ भैया। जाने भैया, हाँ। एक काम करा जाए, 1 घंटा बाद प्रचार कीन जाए। अब अरे भूख लागी है यार, नाश्ता पानी कइके निकल रही ना, सबेरे चाय नहीं पी रहे, बासी मुँह निकरा ही। ऐसा करा, चला चौराहे पे, पहले तुका कुछ खवाए पिया दी, हमहू कुछ खाए पी ली, और तोहार सेवा कइ दी, ओकरी बाद प्रचार होए, ठीक है? हाँ प्रधान, हमरो भूख लाग गया। हाँ, तो आओ बैठा। चलो प्रधान जल्दी। हाँ, चलो। अरे रामदेवा, अरे निकल बाहर। रामदेवा। आवत है भैया। कबे साले, हम तेका नहीं जानते कि ते इतना बड़ा गद्दार निकल भी रे। काहे में हम गद्दारी करे ही रे? गद्दार ये है कि खात है बम बहादुर के, ठीक है, प्रचार करत है बम बहादुर के, और जाके सारे गोलरवा के दिया था। कितना बड़ा नेता हो गया रे, हैं? तू सारे दारू पी के आई यहाँ? अरे पहले बात सुन बे, देखा था बम बहादुर कितना सेवा करे हैं प्रधान, और साले तू वोट जाके उनका दिया थे, हैं? कहा थे हम तोरे साथ हैं, अगर अबकी से वोट अगर बम बहादुर के न देहा ना, तो भूल जाओ साले, तू हमारा बाप है, ठीक है? रुक जा सारे, जाते प्रधान के वहीं लगे हैं, उनका बताई थे भाई। ए, प्रधान लाल नहीं जाए का है, अबकी वोट दे ना साले, मार दो तू का, बता दे। तू सारियन नहीं तो तू का वहीं गिराए के मारा। का हो प्रधान? ए प्रधान! का बा हो? अरे हियाँ उबा यार। का बा हो काका? का हो प्रधान? हाँ? तोहरे सथवा अपने बेटौना का हम भेजे रही ने, तो का दारू पिया के भेज दा तू? अरे यार, दारू हम थोड़ो पियाए यार, वो अपने आपे पे हैं। अरे अपने आप पे हैं यार, कि वो पियाए हा तू उनका? अरे भाई, वो कहे कि पीबे, तब हम पियाए, जबरदस्ती ना पियाए उनका। तू प्रधानी नहीं लड़त हा, तू लड़कन के भविष्य खराब करत हा। अरे यार, हम जबरदस्ती नहीं पियाए, उनसे पूछिन क्यों ना कुछ पियत खा ले, कहे हाँ दारू पीत है, उनका दे दिन पी ले हैं। हम केहू भविष्य खराब नहीं करता है। आ ई बतावा, रोज तू ढरकावत रहा संझा सवेरे हमरे सथवा, आज उहे पी ली तो का दिक्कत होई? का हो, जौन हम करबे हुए बेटौनो करे? अरे यार, एक दिन पी ली तो कौन दिक्कत होई, बताओ। रुक जा, तू का हम बताई दे भाई। ए काका, पूरा हो जाए का जान ला, अब जा, पूरा हो जाए, पूरा हो जाए।